ए भौजी, हमें 5 रुपये दे दे, हम समोसा खाबे। हट के चली जाओ रे, मारे गलुकुआ फूट गया जानू। पैसा आने आया है, खाए खाए भैंस भैंस चली आते, बस समोसा भी तो पैसा आना है, हमरे ना पैसा, चली जाओ इहाँ से हट के। तोहर कमाई खाते क्या? नहीं, मैं कमाई ना खाते, तोर बाप दे हन कमाई के ना। हे देखा, बाप पे जिन जाओ। चली जाओ, मारे गलुकुआ फूट गया ये भाई तोहार। अभी बदत है भाई। का बा बिट्टी, कैसन रोवत है रे? भौजी, हमें मोटकी भैंसिया कही ना। का तोके भैंसिया कहे से? इतना ही ना, का दिन तोरे बाप की कमाई खाई त का? यहाँ रे दुल्हनिया, यहाँ। का हो बूढ़ा, कैसन एकदम चरचरात रहत हो? कैसन हमारे बिटिया भैंसिया कही है रे? अब आई तो भैंसिया कही ना, बहिना कुछ बहु करब। हम तो फंस गए अपने बेटा के तोसे बियाह कई के। हमें असरात तोरे बेटा गाड़ी में हरदी लेके। रहा खोत रहो हमारे घर में का देसा नहीं निकल चली जो। ये तो हम कहिए से लखत रहे, कब मौका मिले, कब निकली नहीं हरे। जाए दे माई, जाए दे, अपने सहेलिया से बियाह करवाई भैया से, वो तो और अच्छी खाओ। अरे नहीं अम्मा, अब ऐसन गलती ना होई। अरे माँ बेटी, तो हम 5 रुपया ना 10 रुपया दे समोसा खाए भी, जब तुम्हार बिट्टी हऊ।